हम कहते, कैसे ना एग्रीमेंट लाके दिखाई। कैसे ना हटबा? रुबाया ना, एक चीज बता दिए। कैसे ना हटबा? कैसे ना हटबा? रुबाया ना। कहाँ गए यार? आज देखत ही तीन चार रोज से वीडियो नाहीं बनती है, इनके पता नहीं लागत है। देखी मिलाई के पता करी यार, कहाँ बाटे। हेलो, यार फोनवा ना उठाता, का बताई? फोनवा ना उठाता, कहाँ धइ देहे है फोनवा? ई बड़ा आज 100 रोज से हमका चूतिया बनाया है, कहाँ चला गा बाटे? एक तो सार हमार करैली सब तूर लइ जात है, रखा ही, अब की तूर लइ जात, आज पता पाए गए तो उनका धुअरबो करबे। चलो देखी पता करी, चली देखी पता करी। का हो विजयी? हाँ भैया। अच्छा ये बताओ, हाँ? तू कब से बैठा बाटे हियाँ? यहाँ 3-4 दिन से बैठा ही। अच्छा ये बताओ, केहू करैली तूरत हमार देखा जो करैली रखा ही हम? हमें तो ना पता भैया, हम का ठेका लेके का करैली के? यार सगरो करैली तूर लइ जाता है यार, जानता है एक तो महंगाई में सोचा जात कम से कम करैली कुछ बन जाए, सही सब्जी है। वब्जी। सब्जी बन जाए, सही है। और कहाँ तू होए है लेकिन? अरे वही नहरवा किनरवा। वो तोहरा का? वो हमरे यार राजू नहीं के। जा यार भैया, हम तो 3 दिन से एक आदमी के देखत ही। हाँ। हाँ। कैसे है वो? जौन खुनो में है मिस्त्री पप्पू जानत है? हाँ। और नहीं रुआ जावत तूरत है रे। 3 दिन से तूर तूर लेके जाता। कहो ऐसे करत है? हाँ, वो दोपहरिया में। आज अगर पकड़ पाई गए तो छोड़ ना उनका। पता ना भैया, हम जानी तो वही बोया हुआ, बोया तो तूरत है। हाँ। हाँ। कहो, वह तो सथुआ मनई बिना बताए तूर ले जाता है। पता, ई ना जाने, सथुए आदमी धोखा दिया थे। हाँ, धोखा दिया थे यार, ये बात ना तो आई है। अब बताओ, घरे कह के आए कि भाई करेली लेके आओ तो या संझा के बने रोटी। हाँ। मेहरारू पक्का है, चार गारी दे हमका। तो भैया दिए खबे है। हाँ। तू तो, तू बढ़िया अब 3 रोज से खिचड़ी बनती है। अब की सोची करेली हो जाए, भैया। जय ना आए देखी सब झरिया लिया थे, एको साल बचबे नहीं करते। जब उनसे पप्पू से बचे तब तो तूरा। चला ठीक है। पप्पुआ से ना यार बचती ना, कहाँ तूरबा? आज उनका हम खबर दी। ठीक है, जा भैया, अरे गवा है। हाँ, आज खबर दी। हाँ भैया। हाँ हो। जय राम। जय राम। करैलिया तोरे माता का? का करी यार, खेती महंगाई बहुत ज्यादा है, कमाई उमाई चलत ना है ना। हाँ। तो ये तूर के ले जाई, साग सब्जी काम चलता है। अरे तू बोया के, के आई करैले वो तूरत है? का की बोए यार, ई सरकारी जमीन में जामा है कि हुआं केहू बोए है? यार भैया, एक जने मिला रहे आज हमसे। की आए? अरे नहीं यार, लंगड़े के कमल जानत है, जौन मोबाइल की दुकनिया खोले आए। वो कहता है यार, हमार करैले तूर लई जाता है कौनो। हाँ? पर कहता तू सरकारी है। तो यार, तुम्हें ना लागत है सरकारी है? हमें तो ना लागत है भाई, वो तो कहता हम बोए है यार। अरे बोए नहीं, नहीं है, तनी तूरन देखा था। अब है और तूर अब, बहिन, क्यों कि बैनामा ना न क्यों ना, जौन हुआ बतावत रहे। अरे देख ले भैया, बैनामा ना न रखावत है तो। अरे यार, सरकारी में की रखा है यार, तू बताओ तो। या बिना रखाए कहत रहे? कहा दिया उनका, उनके कहे हम डराए जाबे का? चला ठीक है, तू तूरा आज ना तहार हजामत बनवाए न बताया। अरे अब हजामत बनिन जे, हुआं बतावा था, तू आज तो संझा मिले, आज बदना बताए ना घरे जाए के। बताया जहाँ जाए के, हमार दिमाग ना चाटा, घाम ऐसन लागा ना, हम पीटब शुरू कर ना, दूसरे करैली तू लेबा का? ताती यार चला जा, घाम बहुत तेज लागा है, मूड़ ना हमार कहा तो ई सब करैली दे दिया, तुम्हें ना बतौबे। ना, काहे के दे दी, तुरंत हम दे दी, तुमका घाम में परेशान हम हुआ तही। अरे भैया, दे दिया यार, बेचारा दिए वाला काम 3 दिन से उनके घरे में खिचड़ी बनती है। खिचड़ी खाए चाहे सूखे खाए, हम कोनो जिम्मेदार ना है। लेकिन तोरे वो ना होता है नहीं। इतनी मेहनत से आँख फूट जाती है ऐसे ऐसे तुरत तुरत। तू बताता उनका चोरी करबा दोपहरिया में तो आँख ना फूटे। चोरी ना करते ही, कोनो चोरी करते यार, तो ठीक है। यार तू जाता है, दिमाग में चाटा हुआ, चला जा यहाँ से। कपड़े खराब कर। आज जात, आज जात है। हाँ, हाँ, जा। बता दिया लेकिन। जा, जा, बता दा, हम लोग जो मन के ले ही, तू जा। ठीक है, आज जात है। जा। कह दिया भैया, दोपहरे में आज करैली तूरत। हाँ, हाँ, जा बता दा, जा। ठीक है, जाते बताओ। जा। आज चला यही घामे में हम रखाई, अगर देखाए पर गा, तो छोड़ब ना, एक ठान चुकाई के रखाई पर गा। No, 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 no. अगर केहू देखाए पर गा, तो आज काट ही जाऊ। बकला, बकला निकोल जाऊ। कौन है? आज हम तोहे बताई तुमका। लाइए, नहीं लाइए। तू जाता बताओ, मैं रखा होते, तू जाता। यार, ये का तू रखा था, का बात है? का बात? ए, मारा ना फालतू, एक चीज बताई दी। ई हमार रखबो अब, आए? ई तोहर बोवा सरकारी जमीन मा। कैसे रखा है? सरकारी जमीन मा है। सरकारी जमीन ना, ना, ये का हियाँ से लेके, ये का हम रखा है, हमारी है। तो ना कोनो एग्रीमेंट है का? एग्रीमेंट तो धरे तो है ही। हल्ला दिखाओ तो ना तू। चला ठीक है, दोपहर में मिला, हम तो एग्रीमेंट दिखाओ। लेकिन यार, इतना ले भाई, ये पूरे, बताओ, वो ये पूरे। तब तो बताओ कि हमें या कोई मिलबे नहीं करते। मिले चाहे, चाहे ना मिले। इतना सब भर भर धरे हैं, तब अब आज देखा, हम बिगड़ो जाबे और ये तू लेके चला गा बाटे। हाँ, तू रख तो अच्छा, है ही। पेपर तू हट जा। ना, तब तू रख तो है ही। कैसे ना हटबा? चाहे कोनो जमीन बना, लाई, कैसे ना एग्रीमेंट लाई, कैसे ना हटबा? दोबारा ना, कि हटा दिए। कैसे ना हटबा? दोबारा ना, बस। हम अब जाते हैं, हाँ, जा। एफआईआर के क्या बता, जा, ना करके आओ। फंसाए देबे। जा। अब हम फंसाए देब जरूर पक्का। जा, फंसा। हाँ, आज बिना तुम्हें फंसाए दे रहा हम ना। हम तुम्हें बिना फंसाए दे रहा हम ना। सरकारी जमीन में तोरे नहीं, एफआईआर कर दे जरूर। इनके कुलीन होई जात है, जहाँ देखा वहीं झगड़ा करा था। ठीक है, बताई तो। क्या बता? हमरे सब वीडियो कैसे लाग, अच्छी लाग हो तो लाइक, कमेंट, शेयर जरूर करिए। और अगर नए हुए सब्सक्राइब करिए, अगर पुराने हुए तो वह जरूर लाइक, कमेंट जरूर करिए और बताइए वीडियो आपका कैसे लाग। बहुत मेहनत करते ही भैया, धूपी धूपी में आप सब एक सहारा मिले तो भाई आगे हमारे सब बढ़ब। देखा था पसीना से भाई भीज ही एकदम, बहुत धूपी में मेहनत करे के पड़ता है भैया। और चैनल सब्सक्राइब जरूर करिए। काय करेली तूरे में पकड़ा के बाटे, अब एफआईआर तो जरूर होई। जय हिंद, जय भारत।